आओ, आओ, आओ। हे, ते मुँहा देखावा। ए रे दादा, आय रे दादा, आय रे दादा, बड़ा नीक करे है, कलेजा ठंडा होइ गया। चल सारे, कहूँ घूमे। नाही भैया, भाई, हम्मे भाई नहवावे के, हमार बप्पा कहीं गोबर पानी बहाए के, वो चरी वरी काट के तब जाए को। देखो सार, हम अपने घर के अकेले घूमी थे। हाँ, तो तू घूमो भैया, तोरे पैसा ढेर है, तब का करी? हम ना जाते, जा सारे, हाँ। चल यार। नाही जाते, हम ना जा, हमार बप्पा मरिहैं यार। चल बे। नाही। घूमी आओ, जाते भाई। हम ना जाब, जा सारे। और अभी तो रुको। कौन है रे? ये के हुआ काका, तार पतोहिया? अरे बौड़हऊ, ई जौन है हमार मेहररुआ हुआ यार। हाँ? हाँ का? हमें तो नाहीं लागत है। लागत काहे ना है, जौन हमार मेहरारू है, तोरे जाओ यार, वैसे ए, काका, बहुत हार्ड मेहरारू लेके आया। अरे हार्ड है, चाहे जौन हो, तोरे जाओ भैया। हाँ। हमरो परिचय कराई दियो। परिचय कराए ना है, ये डंडिया जौन है ना, उसका सर्विसिंग कर दिया भाई। काकी से हमरो परिचय कराई दियो। हो काका। हाँ। काकी से। अरे यार, छेड़खानी ना करो भैया, तोहरे जाओ अपने अपने रास्ता यार। अब भाई देखो, काकी। अब भाई हमार नाई देखो। काकी ना हमार देखो। हाँ, बुढ़ौती में यहाँ जान तो काकी ना देखो, काकी चलो। अरे काकी कहीं हम अरे यार, तोहरे परिचय कराई दियो यार, काका। अरे यार, तोहरे सब अब यह पे डंडोस मारब। चलो भैया, भाग चलो। हाँ, अब यह डंडोस मारब तोहन का। हे रानी, ये देखा हमार घरा ये हुए। बहुत नीक है राजा। अरे बहुत नीक है कि आज तो हम घरे आइ गए। आज जौन है बढ़िया से जौन है खाना पानी मिली और सोवा जाई। ए लड़कवा कहाँ है? ए रानी, काल चला जाई बजारे और समोसा, जलेबी, दही बड़ा और खिचड़ी उचड़ी तुम्हें बढ़िया से खवाई लेबे। ये खिचड़ी बहुत मशहूर है। ए लड़कवा कहाँ ही रे? नमस्ते बप्पा। नमस्ते भैया, नमस्ते। बप्पा, मेहरारू ला हमें खरती ना? अरे तुहे खत्ती नहीं लान है बच्चा, ई तहार जौन है माई लागत है। बप्पा, जब घर मा अम्मा ही, तब तू का करे मेहरारू ले आयो? अब हमार जियरे कह दिए बच्चा, तो हम ले आएन, और जौन है जाओ, ले आओ पेढ़ा, और जौन है बर्तन रहे हुआ था, जौन है परछा जात है, वही से इन्हें परस दियो। घंटा लाइब। अरे नहीं, ले आओ बच्चा, काहे जौन है गुस्सा आत हो? हमार मेहमान, पहले हमार इनसे शादी करवाओ, तब ओकरे बाद हम अरे नाही, तहार शादी न हुई, हम लेके आए हैं, हमार हुए। तोहार कैसे होई गए? अरे हमरे हुए भैया, जाओ ले आओ, परछ दियो, जाओ, जाओ, ले आओ, जाओ। अम्मा जब घर मा ही, हाँ। तब तुमका यही उम्र पर शादी करे कौन जरूरत? अरे तो हमार मने कहिए, हम कई लिहन, तू जाओ बच्चा लाओ परछो। सुनो बप्पा। हाँ। जब तक ये हमार मेहरारू ना बनी है, जब तक इन्हें हम घर मा ना जाए दे। नहीं तब तो चलो वैसे ही आओ, चलो हो। नहीं। चलो। अरे हम घर मा जाए ना देबो। घर मा जाए कैसे ना देबो? जाओ, जाओ, जौन करे खोए कई लिहो। जाओ अंदर, जाओ। रखब तो उन्हें हम ही रखब, चाहे हम पंचायत बुलाए लेके आई थे अब्बे। जा पंचायत बुलाए ला। तोहरे गाड़ी में अब्बे आज हम डंडा ना खोसवाएन तो बताई थे। अरे तब जाओ, तू अम्मा पंचायत बुलाए ला। अम्मा को लेके आए वो, तोहरे गाड़ी में डंडा खोसवाए, जाओ, जाओ, पंचायत बुलाए लेके आए। लाओ। और ला रे दुल्हनिया कुछ बनाओ। कहाँ ही करेजा ते अउती आ रही हम। जौन हते बा हाथ वो तू ऐंठ के चला गए रहा। ते भर का दबाई देती। ते भर का दबाई दियो तो हरियन से बहुत हथवा हथवा मार पिराए लागू आवरा। अरे ई तहार हाथ हुए कि जौन है कमल के फूल के जैसे फौहा लागत हो रुई के। बड़ा नरम नरम कोमल कोमल हाथ है। और जौन हते भैया या हरियन दबाओ, बड़ा गुदगुदी लागत है। ओहो, बड़ा गुदगुदी लागत है। अरे कुछ बनाए उनाए रहा? अबही नहीं। हथवा लेकिन तहार कहे के परी कि बहुत जौन है कोमल है, बहुत नरम है, जौन पर रुई के फौहा है और जौन है जैसे कमल के फूल लागत। ओ बप्पा। कौन है रे? अरे तो भैया के हुआ हो? लड़का तोहार होई, लड़का। हम कहे पड़ोसी कोई गोहरावत। का बात है? यह सरपंच जी के लड़का के लइका आन। तब सरपंच जी के लड़का के लाए है, तब का करी सरपंच जी के लड़का, कहीं हम उनके गोड़ धोई? गोड़ नाइट हो। हाँ। सारा मामला इन्हें देखे हैं। तब सारा मामला वह देखें, तब देखें। कि तो सुनो, कि तो कह दियो, ये हमार मेहरारू है। अरे तहार कैसे हो जाए हो? तो सरपंच जी हटवाए दे हैं। अब अम्मा घर मा ही, सारे बुढ़ापे वजह पर जब अम्मा घर मा ही, तब तू गांड मरावे खातिर इतना सुंदर मेहरारू ले आयो। अरे तो अम्मा तहार नैहरे चली गई, तो हमरे देहिया मैया जब दर्द दवाई भवा, जब जान आवा, तो हमहू तो कुछ करबे। लड़का इतना सुंदर है, एका खत्ती नाहीं हेरत हो। अपना गए हो टचीलू मेहरारू लेके चला आयो है। तब का करी, अपना खत्ती ना लाई तब तुहे खत्ती लाई है। साले वही दिन मरा तो खटिया फंस गयो है साले, वही दिन हम बहायन है। और लई गए ना सुई दवाई करवाए ना, एका ना देखा था कि वो कबर में गोड़ लटकाया है ना, मेहरारू ले आए है एक नंबर। तो उहै तो चीजिया है, जब दर दवाई कराए देहि हम बल भय तब तो हमरे देहि हम जान आवत, हम कुछ करब नाही। हम ले आए तो तुहे कौन तकलीफ है? तकलीफ काहे ना हो? करेजा हमार फाट गवा। अब सरपंच भैया जौन कहिहैं तौन अपन सुना जाए। सरपंच जी, देखो। का बात? देखो सरपंच जी, अम्मा हमार घर ही। अब ये दूसर मेहरारू लेके चले आए। अब तू ही एका मामला सही करो। का हो? बियाह कैले हो का? है इनसे? बुढ़ऊ से? अच्छा। का हो लुक्कड़? हाँ, ठीक है भैया सरपंच, ठीक है। ठीक नाई है। हाँ। उठाए क अद्धा चापब, अब्बे मरि जाबो। ई काहे भैया? ये बुढ़ौती में तोरे जवानी चरचरान है। अरे तो अब का करी, जब जौन है हमरे घरे कोई रही नहीं गए, वह नैहरे चली गई, तो हमें करही के पड़ा मजबूरी में यहाँ। ई बताओ, बाप से हमरे परमिशन लियो रहा? तोहरे बाप से तो नहीं मिले ना। नहीं मिले रहा? ई काहे? अब हमार बाहरे से काम होइ गया, तब तोहरे बाप से हम पहुँची न पाए। तू साले खाली यह गाँव के नियम के उल्लंघन करत हो। जानत हो कि जब जेकरे एक मेहरारू रहत है, ते दूसरा नाई लाई सकत है। तोहरे मेहरारू होते हुए भी तू दूसर शादी अरे तो दूसर ले आए तो कौन गलती कइ दिहन भैया? तमाम लोग तीन तीन शादी करत हैं यार, हम तो दुइये करेन है। एक काम करो, अब ये तब तक हमरे लगे रही। ये काहे तोहरे लगे काहे रही है? हमरे लगे रही है कि तोहरे लगे रही है? हमरे लगे रही है। जब तक ये बात के फैसला ना हो जाई, तब तक ये हमरे लगे रही। नाही, नाही, हमरे लगे रही। सरपंच जी, तुम ही रखो। ये बात से सहमत हो? हम सहमत। ये हमरे लगे रही है, तोहरे लगे ना सरपंच जी, हम देबे। सुनो, तू खाली नियम के उल्लंघन कर्यो है, ये तब तक हमरे लगे रही है। नाही, हम नाही, हम तो नाही मनबे। चलो हो। हम कहित है ना जान। ई का कहत हुआ? मेहमान, मेहमान, मतलब मेहमान कहेन है। अच्छा। देखो, हम ये गाँव के सरपंच के लड़का होई। हाँ। और हमार बहुत रोला चलत है ये गाँव मा। या इतना बड़ा देखो, इतना बड़ा हमार घर दुआर है, और वो बुढ़वा सारे लगे का रहा, कुछो ना है। वह एक ठो टाटी मड़ई में रहत रह्यो, यहीं रहबो, हमार रानी बनबो, पटरानी बनाई, तुहर राज करबो राज, हैं? अच्छा। हाँ, जब तक फैसला ना होई, तब तक अगर हमार तोहार काम सेट होई गए, तो हम तू राजा रानी। चलो, तू अंदर जाओ, ठीक? हम काम कइके संझा का आइत है। पाई गयो, अघाई गयो, जौन है मारे कुल लाड़ चाट गयो, जौन है कुल रहा, जौन लाए ना, तौनो ले गयो, दूसरे खाते करवाई दियो। का करी, हम तो कहत रहन कि रहाई दियो, हम यहीं पे यहाँ करवाई दियो। अरे, तो तुहे कैसे कह दी यार? हमार जौन है, हम शादी ब्याह कइके लाए, तब तुहे दे दी? तब का? अब जाओ, तुहे कुछ नहीं, एक बिस्सा न लिया, कुल लिख दिया। और तू एक बिस्सा नहीं, जौन है, खाता खाता में ये कुल साफ कइ दिया बस। तुम्हारे ऊपर हमार खून खौलत है, खून खौलत। खून खौलत है, तब का कइ लेबो? ऐसा ही हमरे हाथ में जौन कुछ है, तौन हमरे हाथ में है, तोरे हाथ में नहीं है। वही तो तू झटिया उखाड़े प्लान बनाया। प्लान नहीं, अब यह जेरा कहा था कि मारे कुल बिलवाए दियो हमार, और तू जौन है, आए हो करत हो। खरा। सोइठाई गए हो वहाँ, हम मेहरारू में कर लब लब। अरे सोइठाई गए तो तुसे का मतलब है? हमार प्रॉपर्टी रहा, हमरे पास जर रहा, जमीन रहा, जायदाद रहा, वका हम लुटाओ फुकावत हैं, तहार हम कुछ खराब करत रहे? वो लई गवा है प्रधान लड़का, कहीं से कि हम दे दिया भाई। हाँ, उ दे दी, लई के जे दे दी। कहीं से हाँ, हम दे दिया। कुछ नहीं दे हुए, तू जाओ अपन काम करो वैसी, और जौन है अब यहाँ बकवास ना करो मेरे सामने। अब ये घर में हम हाले ना दिए। अरे सुनो, का भयो, का होत है? अरे भैया, हम एक ठो मेहरारू ले आए। के? ये नहीं करते? अपना खत्ती हो, जौन है उन्हें खत्ती का अगर लेना। अपना खत्ती हम लाए ना। ई हंसत का हो, ई बताओ, ई उमरिया देख के हंसत हो? इन्हें तो है खत्ती लाए भैया। झाड़ लाए रहा हम। मेहरारू, यही सार कबर में गोड़ लटकाया है। हाँ। और मेहरारू लइका, हम तो कही हमें खत्ती लेके आया है। कबर में गोड़ लटका है ना भाई, देखो पहलवान घट टहकित है, कूदित है, का तो जौन है। एक दिन काका देखो, एक दिन ये हाँ। कबर में गोड़ लटकाए। हाँ। लेटा रहे, हाँ। हग्गिन मूतिन खटिया पर, हाँ। चाहे जवन कीन। अरे तो तहार कर्तव्य हो, तुहे करे के पड़ी। गैन सुई दवाई करवाए इनके। हम कहेन तनी बा ठीक ठाक होइ जाए। ओकरे बाद कुछ काम धंधा, भैंस गोरू खवइहैं, घरे बैठा रही। हाँ, हाँ, और ये साला गए सार मेहरारू लेके चला आए। काहे न लाई? लालच में चली आई, वहाँ टक, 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 टक। काहे न लाई जब अरे, हमरे पास खेतवा के वजह से तू ज्यादा इन्हें कुल का लड़कन का परेशान करत होबो। अरे लड़कवे जाए भाड़ में है यार, अपन काम बना रहा, माइन कुछ छुआ छाड़ बढ़ाई दे। है कि जाओ, कुल लेके चली गए है तो हम तुम्हें धने न देबे। ये कवन बात हुआ हो? ई तो तोहरे कुछ ना देबे हम, हम अब जाई। अरे तो हम सुन लो, पहले बतिया चला जाए। हम जाई तो कहूँ बैराग ले लिया। अरे बतिया सुन लो पहले। ये तो मार के मनई हो यार, यही मेरा बाप करते तो बहुत मारी, लेकिन तू खेतवा के डरात हो। अब तू जाओ। अरे सुनबो बतिया का भवा, पहले पूरा बतिया बताओ। पूरा बतिया का भई, कहीं का करती तोहरे लड़की हो, ज्यादा ही बताओ। बताइन तो वही जौन है। हाँ। घर में अम्मा बैठी हैं। हाँ। अरे अम्मा सबके नैहरे जाती हैं। हाँ, हाँ, तो जाते हैं। रोज खरती नैहरे चली गई। यही सार गया है दूसर मेहरारू लेके चले आए। नहीं तो यार, ये हमें तोहरे सब ना करो, अब सेम जब लड़बो तो कौन मेरे ऐसे कब तक लड़ा करबो? हाँ? बताओ, तू ही बताओ, कोनो राय तो मेहरुआ ही कहाँ? मेहररुआ के लइके वो सरपंच के सौंपिया आवा। ई नाई कहिस कि जौन है, चार रोज एकरे लगे रहा, चार रोज हमरे लगे रहा। अरे, अब तुहे कौन जरूरी रहा? यही लड़कवे कह देते, लड़कवे लगा रहा मेहरुआ, तो तुहे कौन ये उम्र में मेहरारू को रहा? बतावत तो कि हमियर हमार है, तब लइके हुआ सरपंच के दे आवा तो तब यही से तो तोहरन का यही तो लड़चटैया रहत है, गरीब के का यही काम रहत है। दुई के बाद ये तीसरा के लाभ होई गए। अब बताओ। पूछो। अब तुहसे पूछी कि इनसे पूछी? इन्हीं से पूछो, इन्हीं लइके हैं, कराया है हुआ। जब इनसे पूछब तब तू कहबो कि इनसे पूछो, इनसे पूछो, तो ये कहिए उनसे पूछो। कौनो गलती ना है। दोनों जने गलती किया हो। अगर दोनों जने ये सोचते हो कि ये सोचते हमार बाप होए और तू सोचते हो लड़का होए, तो कुल मिलाए के यहाँ अपने घर ही में रहाई देते हो, यही कराई देते हो बेचारे के यहाँ। अब का जाओ करवाई दियो, अब हम जाई थे भैया, हम अयोध्या चला जाए। हाँ, अब पहले कह दिया हो तो तभी प्रधानवा के लड़कवा काहे मजा मारल ले जा। नहीं तो लोग नहीं तो जौन है बजाए ले जा। तो चलो ठीक है, अब चलो देखी तब का होत है। तो अपन करवाई दियो। चलो ठीक है भैया। चलो तोहरे हे काका। हाँ। प्रधानवा लड़कवा कही सी ना। हाँ। कि हम चुप्पन दे देबे। हाँ, बताओ, नहीं तो सुन ले है तो ना ठीक है। प्रधानवा लड़कवा कही से कि हम चुप्पन दे देबे। हाँ, तब ठीक है। उन्हें मारो लात। चलो ठीक है, तू हो जाओ अपने घरे खुश रहो, और तुम्हें जौन कही नहीं वो तो ठीक है, तू अपने हिसाब से अब जौन मेरे कहे सुने हुए डील कर लियो, जाओ। जौने हिसाब से हम कहबे हिसाब से रही है तो कुल मिली। हाँ, तब ठीक है, तू हो जाओ अपने घरे बैठो।